अरे हमार बड़के जिज्जी, हम यस मारे हैं, यस मारे हैं, और कौने कौने जगह ही मारे हैं बड़के जिज्जी कि तुहें बतावे लायक ना है बड़के जिज्जी। अरे हम उठी नाई पावत है हो बड़के जिज्जी। अरे हो राम हो, बड़के जिज्जी खेते में देखो केतना गोभी फरा है। अब्बे बड़के जिज्जी से कह दे दुई फूल गोभी दे दियो, तो कहिया हमरे वैसे नाई है, तू पहुँच गई मांगे। अरे बहिनी का बताई, बड़ी सुमकठिन ही बड़के जिज्जी, अपना तो मीठ मीठ बोल के फुसला के लइ लेली, और दियावे खोला तो कहनी हमरे हइये नाई है। अरे हे दखिना हे, हाय रे दादा, तू तो हमें डरवाइ दिहू ललका जिज्जी, हम तो जानी बड़के जिज्जी हुए। चलो अच्छा बताओ का हुआ, काहे खोजत खोजत आए पहुँच गई पीछे पीछे? देखो फूल गोभी तो चोराइ लिहू, लेकिन आधा वहाँ समूह के देवे के पड़ी, एका बताइ दिया थई, और नाहीं तो हम बड़के जिज्जी से कह दिया भाई। अरे जाओ ललका जिज्जी, इतना गोभी तुरे है कि ओम्हा आधा तुहे दे देब, आधा हम ले लेब, तब अधिकार हो जाई। लेकिन बड़के जिज्जी से कही वही ना दादा, ना तो बड़के जिज्जी पानी पी पी गरियइहैं। ठीक बा, कहब तो नाई, लेकिन आधा हमें दिए के परी, एका जाने रही। हाँ। अरे बहिनी, हम अपने जिंदगी में आज पहली बार चोरी करत है। भगवान से यह निवेदन है कि हमें चोरी करत बड़के जिज्जी केउ पकड़े ना बस। अरे के हुआ हो हमरे खेतवा में, के हुआ? हल्ला गुहार मचाए है, देखे कोनो बाहरे भीतर ना बैठे, ना तो मार के छेछिया लेदर कइ दो, गोभियो नहीं तूर मिली। अरे भागो हो ललका जिज्जी, जल्दी भागो। अरे जा हो दखिनहा बहिनी, जवन करम किहू कि तोहरे सगरे हमहू पीसी गएन यही में। अब बड़की जिज्जी समनवा आवत ही, हम कौने ओर भाग के चली जाई दादा। अरे जौन मुड़वा गोभिया लादे है, कुल यही खेतवा में बहाओ कि जिज्जी यहाँ बटोरे लगी हैं, भागो हमरे लोग, सर पट्टे पकड़ी नाई पइहैं। ए कवन लड़के हुए रे दहिजर का पूते, मारी के गोभिया नास कइ देते पूरा हमरे खेतवा में, कवन हुए रे रहि जात हन। हाय रे मोरे मैया, ई ललकी, ई दखिनहिया, हमरे खेतवा में गोभी तूरत रही का दादा? मारे बा पूरा खेतवा के सत्यानाश कइ दिहे बा। अरे दखिनहिया, हे दखिनहिया, ई बोलत काहे नाहीं बा भतार काटी, हे दखिनहिया। ललकी रे, हे ललकी, उठ रे। ऐसन तो नाहीं हम दोनों बेचारिन के कोनो मारी वारी के लाइ खेतवा में हमरे बहाई गए हुए कि इल्जाम हमरे सिरे लागी जाए। ए, हम्मे ना मारो, छोड़ दे हम्मे दादा, छोड़ दे, जनवा निकल जाता हमार, हम्मे छोड़ दे। अरे ललकी, ए ललकी, का भइ रे, के मारत है तोका? यहाँ तो केउ बाय वाय नाई, तो हमरे खेतवा में आके पड़ी है। अरे ये हमार बड़के जिज्जी आई गई तू, ये देखा कौने मिला मारे रहे हम्मे लतिया लतिया के, दखिनहियो बहुत मारे न। कहाँ बा दखिनहिया, मरी गई के बची? अरे नाई ललका जिज्जी, मरी नाई बाटे, होशिया बा, लेकिन उठे के हिम्मतिया नाई होता हो ललका जिज्जी। कवन रहा यस दहिजरा का पूत तोहन का मारिस कि तोहन उठे नाई पावत है? अरे बड़के जिज्जी, यक्का तो इतना याद नाई हुई, लेकिन हमरे बराबर याद बा बड़के जिज्जी। तीन चार मिला रहिन दहिजरा के पूते, तोहरे खेतवा में फूल गोभिया तूरत रहिन। हमरे लोग जात रहन घास काटे, देखेन तो हम कहन बड़के जिज्जी खेतवा में काहे तोहरे लोग गोभिया तूरत? बस इतना कहब न कहो बड़के जिज्जी, मार डंडा, मार डंडा मारिन एकदम हमरे लोग का मरा जाने के छोड़िन है बड़के जिज्जी। अरे कवन दहिजरा के पूत अस रहिन उन्हन कि तोहरे लोग चीन्ह नाई पायु, चोरावत रहा। और मरबो किहिस इतना तोहरे लोग का मरा जाने के छोड़िस। कवन यस दुश्मनी रहा हमरे लोग से वकर। अरे बड़के जिज्जी, यही नाते कहिला कहूँ आओ जाओ, ढेर झगड़ा उगड़ा ना करा करो। झगड़ा करा लू तू और दुश्मनी निकाल लिहिस, देखो हमरे लोग से मार के आधे मरा कइ देहिस दादा। अरे हमरे ही नाई समझ में आवत है, कवन यस विदेशी चोर रहा, तोहरे लोग चीन्ह नाई पायु। आवे तो झिनको दादा तो अब पहरा देवाइब खेते में। अरे कल्हियाँ अबहीं 10,000 एक मिला दियत रहा कि दइ जो फूल गोभिया कुल आपन, हम दिहन नाई कि अपने तीन चार घर है खावा जाए फैलहरे से गोभी पकौड़ी पराठा बनाए बनाए। लेकिन यह देखो मारिस खेतवा सत्यानाश कइ दिहिस। अरे हमार बड़के जिज्जी, हम्मे यस मारे है, यस मारे है, और कौने कौने जगह ही मारे है बड़के जिज्जी कि तुहें बतावे लायक ना है बड़के जिज्जी। अरे हम उठी नाई पावत है हो बड़के जिज्जी। अरे हमार बड़के जिज्जी, हम कहन दौरी दौरी जाई, जब तक दखिनहा कुल मारत हिन जाई, हम जनाई दी तुहें कि आओ घर से लाठी लाए ले, तब तक हमहू खींच खींच कुल घिर्राए घिर्राए मारेन है। अब मारे के बाद यह गन्नवा खेतवा कोरिया कुल भाग लेन है बड़के जिज्जी।